यार, इतना खर्चा कइ दीत है यार, ओकरे बाद दारू वारू बाँटित है, पता ना जीती कि ना जीती, करे तो परबे करे यार। देखा का होत है यार। अरे यार, ये रोड खराब बा। का बता? जय राम भैया। जय राम प्रधान। और प्रधान, ता तबियतिया ठीक भई कि ना? ठीक है, तू कहिए ना गए नहीं, पर यार चुनाव मारे फटी पड़ी बा, यहाँ देखत है प्रचार करे आए हैं, कोनो न कोनो जुगाड़ होइ जाए। भैया, ये परचवा देख लिया, ये खटिया दिया, अपने मेहरारू के दिया खटिया दे, ठीक बा? तहार कुछ ज्यादा तो ना होत बा प्रधान? मैं मेहरारू का था खटिया दिया। भैया, मोटवा के बात करी थे, तू तो यार बुरा मान जात है यार। अरे तो यस बतावे के चाहिए ना कि वोटवा खटिया दिया। तू तो सीधा एक बतावा थे खटिया कह दिया भौजी के दइहैं। भैया, वो परचवा तुम्हें पकड़ाए थे, उनमें खटिया छपी बा, तो खटिया तो दी है और कितने दी है भैया, वही बताइत रहन तू है। अच्छा, तो बुरा मान जात है। वोट नहीं, घंटा दे दिया तू है। कौनो काम सही कराया है? गाँव के सड़क तो पूरी उजर गई बाटे, पानी भरा था। चकरोटो बहिन महतारी एक कह दे आया, वो पर की आ जाए ना सकी थी, सड़क के गिरे गांड टूट जे। गड़बड़ा वैसे कहीं जाते, जब जाना थे वो गिर जावे तो। बसंती के मेहरारू बगिया रखावत है, तू वही मारा वैसे कहीं जाते, जब जाना थे वो चाटा भाई हिल भाई, तो काहे करत है? पहले जीते दिया, तो कम पटवाए दिया भाई, पे एकदम बढ़िया रोड बनवाए दिया। अगर हार जाए तो हम चकरोट पटवाए दिया, भैंस लोटी है अपन हुआँ। गाँव में तो सरकारी नलका ना है ना, वो ना लगवावत है, और हमार लेटरिन आए रही ही, वो चाप दिया तू, तो का वोट ना घंटा दिया भाई। यार, 12,000 मिली रही, सिर्फ 2,000 उमन लेन बस। सड़ोनी ते पायल चोरा के लेके गए मेहरारू, मेहरारू जानिस ना है हमार, ठीक बा? 10,000 तो तुम्हें मिलबे की इसी। पायल दिया चाहे मंगलसूत्र दिया, मैं लेटरिन एक पैसा तुम्हें चापे के रहा है। चुप रहा भैया, चुप रहा, चुप। का चुप? अरे चुप रहा, मन सबही सुनत बा, चुप रहा, बताई। सुनिए, ये वैसे चुप रहा बा। क्या? अरे प्रधान, उठ, तू का खटिया ना बोरिया बिछवा के दबाऊ। तू चला बस हमेशा। सही में? अरे। बस, और सुना, हाँ। एक काम करा, लिया, वो ले लिया। का? लिया पकड़ा, बता। अरे, तू तो हमारा दिल खुश कर दिया। लिया, बताई, ले, ले, लिया। लो। लिया, सुना, और सुना, कह दिया ना, गाँव वाले के दे दी है। गाँव वाले? हाँ, गाँव, अरे, गाँव वाले जे है भाई, तुझसे कह दिया, दे दी है वोटवा। हाँ, हम तो कहबे कर गाँव में ना जावा प्रचार वगैरह का। गाँव में चला, आओ, चला, सतवा चला, का पकड़ा। हाँ, चली था, अच्छा, चाय बनाए हैं, कहते हैं, चाय पी लिया। निकाला, निकाला। बैठा, बैठा। बैठा, आए थे निकाल के, बैठा। लाओ केतली में दी यार। अरे, एका धोए न रहन, रहा दिया। लाओ, हिला, इसे दे दी। भैया, उमन फाइबर वाले गिलासवा में ना दिया, कुल्हड़वा में दिया यार। उमन स्वादे बदल जात ना। अच्छा। अरे प्रधान, तू जम्मे कहबो, हम्मे दिया बे यार। अरे भैया, ओका छनबा ना यार, छान लिया, छान लिया भैया ओका। अरे यार, छन्निया से तो दूध छान के रखे रहे, ओका कुकुरा उठा ले गया। अरे प्रधान जी, छान दी बा, तो दिक्कत ना लिया, हम छान दे हैं। भौजी हमसे हंस बोले बतिया रे के बहिनी। भौजी हमसे हंस बोले बतिया रे के बहिनी। दिल देवरो संगे तो या इनके सबका पहले दिया भैया, भैया, हाँ, दिया, दिया। अरे प्रधान जी, ठीक बा। अरे पी लिया, पी लिया। अरे ठीक। ले, ले। अरे लिया भैया, प्रधान का थे तो पी लिया। तू लिया भैया। भैया, चहिया ठंडी होइ गई बा यार, कैसे बनाया है? भैया, देखा, वो तो एक खटिया देख बा भैया। ओके। अपनो दिया, भौजी से देवाया है, लिया। सीधे खटिया दिया। हम जी काव देबो बे? वोटवा, वोटवा भैया, वोटवा। लिया। वोटवा तो देवावे। लिया भैया तुम। नहीं? अरे यार प्रधान जी, तुम्हें और कोनो चुनाव चिन्ह नहीं मिला, तुम्हें खटिये मिली ही। बेड देत रहे यार, पर महंग पड़त रहा ना, तो हम कहेन खटिया वही दे दे भैया। सस्ते में काम निपटावे चाहत है। लागत बा चुनाव बाद यही सस्ते में काम कर दे। खटिया बा उठाए के चाहे जहाँ बगिया उगिया में ले जाए के चाहे जहाँ पौड़ी आराम से। हाँ, आजकल पानी वानी लगाओ आराम। हाँ, बस वही मार। तो भैया, ठीक बा, चली था ना? ध्यान दे रहे भैया, हैं? खटिया दिहा। हाँ, हाँ, खटिया बाद में भेज दिए। हाँ, हाँ, ठीक, ठीक भैया, चलिए। सब कहाँ गए? चाय वाले कहाँ गए? कहाँ गवा चाहिए हमारा? यहाँ पाया, चल। बड़ी कड़वी रही। का प्रधान? अकेले, अकेले। कोई का बोले? अरे यार, बढ़िया से बना के रखे रही। अरे यार, नमकीनिया? पैसे मारा यार, नमकीनिया, नमक परो खत्म हो गया बा। का हुआ? यार, पानी मिलाई? लाओ यार। बस। ना, ज्यादा कड़वी बा का? चला, पहले प्रचार के ले पकड़े का। अच्छा, अच्छा, पर चलिए। चला यार। रुका रहा। आओ। रखा। प्रधान? हाँ। अरे दाना, जान हाजिर बा। ठीक है, ठीक है, ज्यादा नहीं ला, ठीक बा? रहेगा। प्रचार के इतन, नहीं, ज्यादा बे है। अरे, जो कुछ ना कहे। चला बताई। गड़िया चला लेवा कि ले चली? हैं? एक चीज सुन ले, हाँ। हाँ, बताओ। जब भाव गाड़ी पी के दारू न चलाया। अच्छा। का होई? कुछ ना होई, आओ बैठा। अरे, आराम से। हाँ, बैठा। पर स्टार्ट करा यार। वो, अब थम गया रहा ना। हाँ। अरे ना पे है। अरे हाँ, हम हैं ना, तुम्हें पूरे गांव को वोट दबाऊ। चला। ना, लागत है, बेइज्जती हो जाए। अरे, ऐसे बेइज्जती हो जाए यार। नहीं यार, चल। हाँ, चला, स्टार्ट करा। हाँ। अरे, आराम से साइकिल। अरे, साइकिल का यार। अरे, चला, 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 चला। मैं बताओ रहा ना। अरे, चला। सुन लिया? हाँ। अब वो गाड़ी पीछे दारू ना चलाया। हाँ, ना चला। चलाओ। ना चलाओ, चला। प्रधान जी, जिंदाबाद। प्रधान? चला, हाँ। चला, तू का पूरे गांव को वोट देवाऊ। तो यार, बस। अरे, जान हाजिर बा। बस यही चाहिए, बस यार। हाँ। प्रधान, आराम से, हियाँ पानी बा, आराम से। हाँ, हाँ, यार, अरे, काहे परेशान सड़क खराब है, गिरी चला जी। अरे। प्रधान जी, ये रोका यार, पानी भरा हुआ, गिर चला जी, अपने से गिर पड़ा जी यार। यार, ये कितना तो ऐसे परेशान ना हुआ। अब की यार, यहाँ फ्लाईओवर बनवा के नीचे स्विमिंग पूल बनवा ले, ऊपर पर से कूदा सब भाई। अरे, वो प्रधान जी। जितवा दिया, बस अगर न जितवाया, यार, चकलोट पटवा देबे, चकलोट। तोरे ता जान हाजिर बा, प्रधान। चला। तू का बा? पूरे गौवा के खड़िया दे तोरे सामने। ठीक है? अब तू यार, एक बेटी हमारे घरे रखी बा, तू ले यार, बात भेगा अम्मा, न पी लिया। चला, आओ, चला। ठीक बा प्रधान, संझा का आओ। चला। हाँ, चला। कि हरे रामा जब से चढ़ल ई जवानी। अरे, वाह, वाह, प्रधान। गड़िया बंद हो गया यार, धक्का दे थोड़ी सी। धक्का तो इतना जान हाजिर बा, धक्का भी बात धक्का दे यार। प्रधान बताया। प्रधान चला। बताया प्रधान। बस कर, बस। आराम से बैठ। पूरे गांव को मिले चाहिए, सुना। लागे ना पे है, हैं? लागे ना। एकदम लागे ना चाहिए। सीधी चला, हैं? हाँ, चल। हाँ। कटीली दूजे गोरे गाल तेरे। आहा! ए सनम तेरी आँख कटीली गाल तेरे। सो। लागे ना, बोले ना। ठीक। गोहराओ उनका, हैं? जा इनका गोहराओ, जा। गोहराओ। जा, गोहराओ। प्रधान। ए, प्रधान हम होई, हम प्रधान। अच्छा, अच्छा। भैया उठा, वोट मांगे आए हैं। आपसे प्रधान का जिताया। हैं? प्रधान का आपसे जिताया। बैठा प्रधान। प्रधान है ना? बैठा, बैठा, बैठा भैया, बैठा, बैठा। हाँ। हाँ, तो भैया और बताओ। भैया, सब ठीक बा? हाँ भैया, बताओ। अरे, कैसे आदमी का पंखा बंद कर दिस? यार, सुना। तो 25 दे दिया। पंखा चलवाई लिया। पैसे यार छोड़ो यार, अपने सबका वोट से काम बा। जी। वोट से काम बा ना? तो वोट देवा इनसे, नहीं, ठीक है? अब ऐसा, ऐसा ठीक है, दिन में। ठीक। ठीक। हेलो। बढ़िया था। हाँ, बताइए। भैया, वोटवा दिया, वोटवा ठीक बा? अच्छा। वोटवा और चाहिए? हाँ, हाँ, चाहिए, चाहिए। सही में? हाँ, सही में, प्रधान का जिताओ एक बार से। जा फिर हमरे गाय कोयर डाल के आओ। प्रधान कोयर डाल का बा यार, ये तो। यार सुना, ये पेटी ले लिया। ज्यादा यार, वोट चाहे यार, जीते के बात की यार। हाँ, तो तुम्हारा भाई हुआ यार, समझ ले। यार, तो चीना चौड़ा कह दिया हमारा भाई के यार, हम कोयर डाल दे। जा। खा, आराम से खा। अरे, बहुत फास्ट काम करी थी। ठीक। डाल दे। ले, वोटवा देबा फिर? डाल दे। वोटवा काहे ना देबे? ना देबा? काहे ना देबे? ना देबा? ना देंगे यार। मतलब देबे, वोटवा देबे। देबा। देबा। हाँ। ठीक। कौनो फर्रा उर्रा बा? हाँ, बा भैया, चुनाव चिन्ह बा। का? दे प्रधान। भैया, ये आ गया। आ गया। ई लौंडवा के आयो? ये आई नहीं। अरे, हमें हो गया। ओ। प्रधान हुआ यार। हाँ, प्रधान हुए हैं? और खटिया चुनाव चिन्ह? हाँ, यही खटिया दिया और भौजी से कह दिया खटिया दे हैं। ठीक है। मतलब सभी खटिया दे? हाँ, सभी खटिया दे। और कोनो ना मिला चुनाव चिन्ह? यार, इलेक्शन कमीशन यही के बात, हम का का होए? भैया, जौन मिला बा वही तो दिखाओ। चला भैया, दिया अपने मेहरारू देवाओ। जी। हाँ, देवाओ। और कुछ? नहीं बस, हाँ, बस। ऐसे संझक चला, फिर एक दाँव कोयरवा डाल दिया। हाँ, हम डाल दे। हाँ। और बाकी वो तो फिर संझक मिले वहीं। संझक यही लागे ले यार, संझक के बाद चुनाव करेगा यार। इनका दिया। दिया। अरे भैया। ये यार, इनके लागत है बियाह होइ गया भाई, निकल ले यहाँ से। नहीं, इनके मेहरारू मारे यार। हाँ, हाँ। निकल ले यहाँ से। इनके दूसरा खेत देखा जाए, जल्दी हाँ, देखा। चला देखा। चला, जल्दी चला यार। का बा? स्टार्ट नहीं होत यार। नहीं स्टार्ट का? हो गया। चला। आराम से बड़ा, हाँ। हाँ। वोटवा दे दिया। हाँ, वोटवा दे दिया, अपने घरे बता दिया, ठीक? ठीक। हाँ। रोडिया वोडिया बनवा दे, परेशान ना हो। रोडिया आपसे बन रहे। ठीक। प्रधान का जिताओ बस। चलिए फिर ना। हाँ, चल। ठीक। है। आराम से प्रधान। हाँ, हाँ। हाँ, हाँ। दोस्तों, जो आप देख रहे हैं वो रोड नहीं, हमारे प्रधान जी की स्विमिंग रोड है। यहाँ बारिश में रोड और नदी का फर्क मिट जाता है। गाड़ी चलाओ या नाव, मंजिल एक ही है, डूब के जाना। Welcome to Modern Village Adventure Park. हट, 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 हट। आराम से हाँका भाई। हट, हट, हट। तुम्हारे कहीं हुआ प्रधान? अरे यार, का करा जाए यार, निकाल इस यार। अरे राम रे। तुम्हें ग्रेविटी कहाँ नहीं प्रधान? ग्रेविटी वहाँ छूट गई प्रधान। ठीक है यार, बनवा दीन जाए, का बड़ी दिक्कत हो यार, अबकी विधायक से मिलके ना, हाँ, अब से पास करवा दे। हाँ यार, चला। चला। ए, और भैया, घर के हाल चाल ठीक बा? हाँ भैया, सब ठीक बा। हमार मेहरारू जौन बा, थोड़ा गड़बड़ बा। कौन नाम बा, दिना भर मोबाइल चलावत है और रील बनावा करत है। बाबू हमरे आए लेट है, हम कामे पर से आए भाई, खाना ना खाएन भैया, वैसे भूखे हैं सुबेरे से। भैया, हमार मेहरारू बा, हमरे घरे वाले के सबका ख्याल रखे रहत है, सबका माँ बाबू ला खाना पानी सब दे रहत है, बढ़िया सेवा करत है हमार मेहरारू। का करबा भैया, करम करम के बात बा। तोहार करम अच्छा रहा, तुका बढ़िया मेहरारू मिल गया, हमार करम बेकार रहा, हमका एकदम बेकार मेहरारू मिल गया। आराम से प्रधान, आराम से, आराम से, ढलान बा, आराम से, आराम से, आराम से। Oh sorry, sorry, I am sorry. आराम से, आराम से, गिर परबा प्रधान, उतरा। हाँ, देखा? उतरा। आराम से, लागे ना कि ते है, लागे ना। लागे नहीं चाहिए। हाँ, लागे। ये है। चला। बैठा है गोरई। एकदम लागे ना। बैठा है गोरई। घुराओ। घुराए। धान में खाद वाद परि गे? हाँ भैया, पर घास वास तो ना है ना? नाहीं भैया, मथवा मोट मोट होई गवा है। अच्छा। बिरर अबकी होई गवा ना। अच्छा। हाँ। हे भैया, बहिरवा आओ, वोट मांगे आए हैं। हे, चला भैया, प्रधान लड़ुआ, ये वोट मांगे, ओकरे पहले ना आए बोल। हाँ। और भैया प्रधान, जय राम। जय राम, जय राम प्रधान, जय। और ठीक है? भैया, भैया, हम होई प्रधान, हाँ। जय राम, जय राम। ए, जय राम। प्रधान। और प्रधान जी, और प्रधान जी ठीक है? बढ़िया भाई। हाँ, वोटवा दिया, देखा यार। भैया, काहे ना भैया, वोटवा मिले काहे ना? वोटवा दिया दे प्रधान का। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक। भैया, एक खटिया देख बा। ठीक, ठीक, खटिया। तू दिया, भौजी से कह दिया दे दी है। ठीक बा, भौजी दी। भौजी से खटियो दे। ठीक बा, ठीक, खटियो दी है, भैया ना। आओ भैया, भैया, तुम। चुनाव चिन्ह खटिया है। कौनो दिक्कत तो ना है ना? नहीं भैया, भौजी, भौजी हमारा एकदम रील बनावा करत, बाबू हमरे रील देखत है बैठ के वहीं पे। अरे का करो भैया, आजकल के जमाना यही है। वही तो भैया, आए। देखे दिया, बुढ़ापा में अपन सही कहा था। कह दिया भैया, वही रीलिया बनावत, हमार कह दे थोड़ी सी ऐड चलाए दे, हमारे सबका हो जाए। अच्छा भैया, भैया, ठीक बा। वोट दे दिया। ठीक बा भैया, ठीक। मांगे तो है बाबू। कहाँ लेट आए बाबू हमरे रील। भौजी हमसे हंस बोले। हाँ, श्री प्रधान यार, उनके बाबू से मिल। चल, आओ, चल, आओ, आओ, आओ। बाबू हमरे मिल जाओ। हाँ, चलो, आओ। भैया, बाबू हमरे लेट आए। अरे, और चाचा ठीक बा? अरे हाँ भैया। और बढ़िया। और पतोहिया ठीक है? अबे साले। अच्छा, बढ़िया रील बनावत है। हाँ। बाबू ले अब सिंह के यही नहीं सुनवा है, पत्नी को टोटो दे दिया। हाँ, खटिए देबो। अरे, खटिए दे। खटिए देबा, औ भैया, पतोहिया से खटिए दे। हाँ, का बा? ठीक, ठीक है। खटिए दे हैं? पूरा एकदम बिल्कुल, पूरा सपोर्ट है। ठीक है, ठीक है। ना, ठीक है। बाकी बता देंगे। ठीक है। ठीक बा भैया, प्रधान चला। राम राम भैया। राम राम। हाँ, प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। अरे प्रधान जिंदाबाद यार। ए भैया प्रधान। अरे उठाओ भैया, देखा। आओ, आओ। कुछ ना यार। चला आपके यहाँ। ए, निकाल ले तो ही। ए, रुको, घुमा लिया। देखा, भुरचोदी भी एक बोलेरो लिया।